करेउ अबहीं। कौने चीज के बात मलकिन? का बात करे के रहा अम्मा से? काहे, तुम्हरे याद नहीं रहि गवा? कहेन रहा चले अब के बंटवारा कइ लिहा चल के, तो तुम्हरे ओकर याद नहीं हवे का? हमार तुम्हार का बात भय रही बम्बई मा? ई 15 दिन के छुट्टी जौन आएन है, ई जौन हमें तुमका का लागत है, हम यहाँ घूमे टहरे आएन गाँव मा? हम वह बम्बई न रहे तो तना खर्च बर्च कइ के हियाँ हम गाँव मा घूमे आई थी, बताइ दियो हमका तुम। हे नहीं तो बातचीत कइ लियो अपन अपने अम्मा से, कुल बाँट चोटी लियो, समझ्यो? तुम बतिया काहे नहीं समझत मलकिन? जब हियाँ रहा के नहीं है तुमका, तो बाँट के का करियो बताओ हमका? हम कुकुर बिलार है कि हम तो यहाँ बस जौन हमें घर द्वार वैसे परा रही, का करियो बाँट के आपन? कम से कम भौजी होरी हैं, आपन रहत हैं, करत हैं, आपन बहारे टारे कुल साफ सूफ राखत हैं, कहाँ को लइके चला जात है तुम्हार जगह जमीनिया? हम हुआँ बम्बई अब ना जाबै, समझ्यो? तुमका का लागत अब तुम्हरे साथे हम बम्बई जाबै? हम हुआँ ना जाब, हम यहीं रहबै। बताओ, तनी दूर रहित हवे, कुल सबसे मिले जुले कोई से मिल पौते नहीं हमन, हाँ नहीं तो अब हम आएन, हम घूम टहल लेहन बम्बई, अब बम्बई बा, अब ना जाब हम हुआँ बिल्कुल ले, हम यहीं रहब आपन, लेकिन बंटवारा करवाइ दियो तब, नहीं तो फिर चली चलबै। और जब हमरे नैहरे कुछ परी, हमरे बहिनी वहिनी के कुछ परी, तो तुमका ब्यार ब्यार लइके आवे के परी, नेवता करावे, यह पहिले बताए दीत है। तो कुल सोच समझ के काम करियो, अब बंटवारा करा दे तो ज्यादा ठीक है। हम अलगे रहा चाहित, हम तुम्हरे परिवारन के साथे नहीं रहा चाहित है। परिवारन के साथे रहा तो वह साग भात यहाँ खाए के मिलत और कुछ मिलत उलत नहीं है, समझ्यो? तुमका हियाँ रहे के रहता, तुमका जौन है तना नखरा कल यहाँ देखाए रही हो, जब से बम्बई से तब से तुम्हार नखरे देखाए रही हो, तुमका जान पर से बहुत ऊ है, बड़ स्टैंडर्ड बन के रहत रही हो यहाँ तने दिन से। जब तुमका यह कुल करे के रहा तो स्टैंडर्ड बन के काहे के रहत रही हो तने दिन? अरे, उ तो बम्बई से आएन रहा, तब आपन थोड़ा जलवा न देखाई कि हम शहर से आएन है। इनका पंचन का पता तो चले कि हम शहर कहर गएन, तो कुल चीजिया भुलाए गएन। और का हमका गोबरे का नहीं पता कि घर लीपे का नहीं पता है? हे नहीं तो हमका सब पता रहा, लेकिन हम कहेन आपन जलवा थोड़ा बनाई दी, लेकिन उ कुल नहीं ठीक हवे। जौन है बंटवारा करो आपन, फिर तुम जाओ बम्बई, आपन छुट्टी न उ करे पाओ तो लिख पहुँच जाओ, समझ्यो? अब बंटवारा कराई दियो अब। चला ठीक है, अब्बे अम्मा से बात करी थे, देखो कही थे अम्मा से कि जौन है भाई हियाँ रहा चाहत है, लेकिन बंटवारा करा चाहत है, आपन बाँट दियो तो आपन हियाँ रहे, ई जौन है बम्बई नहीं जावा चाहत है। दुलहिन, हे दुलहिन। का है सासू अम्मा? हम कहत रहिन ना, छोटकी मंझली चली गई है खेते का, तो चल तू बच्चा, तुमहिन तहले के चूल्हा उल्हा बार देतू, खाना वाना बनाए लेतू आपन। अबहीं कुछ बना नहीं है, बेचारिन के देखब कतना देर लागत हवे, जौन हवे खेते से आवे, मतलब खाना वाना बनइहैं, जौन है पानी लगाए हैं, गोहूँ सींचत रही हमें, तो तुमहिन चला आपन खाना वाना बनाए लियो चल के किंचा भाई। अरे सासू मम्मी, मैं खाना वाना चूल्हे पर नहीं बना पाती हूँ अब। पहले बना लेती थी, गाँव में थी तब। अब गैस तो तुम्हारे यहाँ है नहीं कि मैं गैस पे खाना बना दूँ, और खाना वाना उतना मुझे बनाना आता भी नहीं। आप तो जानती ही हो कि जो है शहर कहर में जब लोग चले जाते हैं तो खाना वाना उतना कहाँ बनाते हैं घर पर, बाहर ही खाते रहते हैं। अरे बच्चा, जौन सहूर रहत तौन को भुलात नहीं हवै। अतने दिन से खाना पानी कुल बनावत रही हवै, तो अब जौन तुम बताओ तो खाने बनावे के भुलाए गएन है। हमहू शहर कहर में गए हन, दुइ चार दाईं बम्बई घूमे हन, सूरत घूमे हन, तुम्हरे बुढ़उओ नौकरी करत रहे, उनके साथे हमहू गएन हन बच्चा, लेकिन हम चूल्हे पे खाना बनावे नहीं भुलाने न। ठीक है, जौन तुम मार बताओ तो जान पड़त है, तुम पहली बार तोहिन मेहरारू ये कहा कि जौन तुम शहर से आई है, और तो जौन हमें को सब शहर वहर गब्बे नहीं भवा है। हाँ, तो बूढ़ा, अब हमारा बात साफ साफ सुन लिया, हम ये खाना बनावे खवावे नहीं आएन, ठीक है? दुइ चार रोज कहाँ रहिए, कहाँ चली जाए, आराम करे आएन, आराम कइ लिए दियो। बम्बई में रहेन तो तुम्हरे बेटवा का बनाओ, खवाओ, मांजा, धोओ, झाड़ू, पोछा, कपड़ा लत्ता कुल हमहिन का करे के परत रहा। जानियो, कहूँ बैठी नहीं रहत रहेन, शहर कहर में रहेन तो आराम नहीं करत रहिन हम वहाँ बैठी के। हे नहीं तो खाना ना बनाइ लेती तो जात जाती खेते। दोनों जनी जौन चली गई है खेते, सबेरे उठ के नहीं बनाइ डारे के रहा खाना। अब हम रहे तो हमरे जिम्मे छोड़ के चली गई। अब बस रहत रहत का खेते बारी नहीं जात रही दोनों जनी, तब तो बने चुने के जाती रही होइहैं। हे नहीं तो कुछ न करे, जा बूढ़ा जा बनाओ खाओ जाए के, तुम नहीं भुलानी तो जा तुम चूल्हा खाना बनाइ लियो। अरे मोरी मैया रे मैया, इनके बहिनी तेवर देखि लिया। अरे नहीं बनावे खाना बनाओ। हे नौटंकी का करे है बहिनी? रही तब चली गई आपन के बनाए रही है, आपन देवरान आए हमार आए है बम्बई से, आपन बनाई दे, दुइ चार रोज रही तो बनाई दे। का बच्चा तुमका ना चाही बनावे का? उनका सबका छुट्टी नहीं मिले के चाही? ए नहीं तो। अरे अम्मा जा तोहिन बनाई ले जाए का, का जौन हवे रह दे, दुइ चार रोज आराम कइ लिए दिए का। हाँ, का जौन है परेशान हुआ आता हो, करता हो परेशान तुमहू जौन है। जा बना ले जाए अम्मा जा, जा दुइ चार रोज तोहिन बनाई ले आपन आराम कइ लिए दिए का। हाँ बेटवा, काहे ना आराम कइ लिए? मेहरी गुलाम त हइये है तुम, त तुमही चला बनाइ दिया चले। भगवती गाड़ू कहूँ का, हम तुमका यह मेर नहीं जानत रहे न बेटवा, जौन मेर तुम निखरि गयो है, हाँ नाहीं तो बतावत है, देखो कैसी का आराम कइ लिए दियो। जान पात हियाँ सब आराम करत रहा, ये बम्बई से आई हमें, तो इनका जौन हवे आराम कइ लिए दियो। अरे अम्मा, काहे मार तना रिसही परत है बिना मतलब के? कइ लिए दियो आराम दुइ चार रोज। कहाँ जान है बेचारी हुआँ तो सगरी टहले करे परत रहा, अकेले करत रही। हियाँ दुइ दी भौजी हैं, तुम है, कुछ ना तो कुछ आराम मिली न जात है। हाँ, नहीं तो तना रिसही परत है। अम्मा जाओ, जाओ बनाइ लियो जाइ के खाना, रह दे का आराम कइ लिए दियो। जाइत है, बनाइ लिया बा भगवती गाड़ुआ, तुमका दियब खायो, ली लियो दोनों परानी। हे नाही तो का जानी का हियाँ आई है, 15 दिन छुट्टी मनावे आई रहे नानी, हम तो खुश भइन कि चलो हमारे छोटकी पतोहिया आवत है, जौन हवे तो इनके देख लिया बहिनी रंग, एकदम से मार ऊ होइ गए हैं। काहे अबहीं तुम नहीं कह पावत रहे अपने अम्मा से कि जौन हवे अब बंटवारा कइ दियो, बाँट के अलगे कइ दियो जौन हवे, हैं? दाँत खाली बस मुस्कियावे से और कुछ कहे नहीं पावते तुम, हे नाही तो। अरे मलकिन, रिसही ना परा, देखो तुमका आराम करे खातिर ओकर दिन अम्मा से खाना बनावे कहि दिहन तुम्हरे नाता। हैं, नहीं तो देखो तो अम्मा कतना रिसही परी हैं हमरे ऊपर। चलो ठीक है, हम चलित है, अब देखो जाइत है, अम्मा से बात कइ लिया हम। अबहीं थोड़ा जाग नक तो कइ ली बात, अबहीं जाए तो है नहीं, हमें तो का करे के बहिने से मार यहाँ मुड़ खैलर करे लागी, सबका परेशान करे लागी। अबहीं जस चलत हो वैसे चले दियो, अबहीं जल्दी खामन तहली के एक मार रहा, ओके बदिया हम जाए लागब तो तुमका अलगे कइ दिया, अब हम बाँट के अलगे करवा दिया, ठीक है, ओके तई ना परेशान हुआ। देख लिया तुम्हार रहा, कौन मेर तुम बाँट के अलगे करवाए के जात हा हमका। ए, नाही तो जाने रह जा, बाँट के अलगे ना करवाए दिहो ना, तो तुमका हम जाइहू ना दियाबे। अब बम्बई हम चलबो ना करबे, अब यह बताए दीत है। हमका हुआँ नीक ओक नहीं लागत है, किंचा भरे का कमरा, वही मा पहुड़ो बनाओ, खाओ, वही मा कुल करे के रहत है। ए, किंचा बहिरे खावा आवा नहीं खाए के मिलत है, सगरा दिन वही कमरा में परी रहा। नहीं तो कहूँ ना जाबो, अब हम पहले बताए दीत, हम यहीं रहब आपन। हमार तना नीक के कमरा है, तना नीक के घर है, बाँट के लेकिन अलगे कर दिहो, बताए दीत है। नहीं तुमका हम बम्बई जाए ना दिया, जौलिक बाँट के अलगे ना कइ दिया हो तौलिक। अरे अबहीं बना बनावा मिलत है, बैठे खाओ, फिर बाँट के अलगे करवाए दिया, तुम टेंशन ना लियो, हम कुल करवाए दिया तुम्हरे खातिर, है नहीं तो। ना करवा दिया है तो बम्बईया तो ना जाए के पइहो तुम। तुम सोचा हम बम्बई चला जाबे तो तुम बम्बईया ना जाए के पइहो, जौलिक बाँट के अलगे ना करवाए दिया हो। चला बड़का जिज्जी खाना वाना खावा जा, छोटकी बनाए होए। अरे सासू अम्मा, ई तुम का करत हो? तो छोटकी कहाँ गए? खाना नहीं बनाइस का? का करी? खानवा गइन कहे उसे, जौन हवे जुल्फैया से, जौन गोरहकी से। तब न बेटौना वहीं रहा, कहत अम्मा जा तोहिन बनाइ लिया, जाई के का आराम कइ लिया दे। हम गए, हम कहन बच्चा चलो किंचा खानवा तुमहिन बनाइ लिया, चल के दोनों जनी गई है गोहूँ में पानी लगाए खिया सींचे। जौन हवे परेशानी होए, अब अइहैं घाम होइ जाई, तो बेचारी कब बनइहैं, कब खइहैं पीहैं। तौन बेटौना वहीं रहा, कहत जा अम्मा तोहिन बनाइ लिया जाई के। आन बहिनी भैया दाल भात चढ़ाउबे भाया ना है। हाँ नाही तो। अरे दादा रे दादा, अरे का छोटकौना का तनी शर्म नहीं लाग कि महतारी से कहत खाना बनाइ लिए अपने मेहरारू के आगे? है नाही तो जब छोटकौना यह मेरे बोली, तब कहाँ से जौन हो टहल कौनो करे आए? और बम्बई से आई है तो अरे आराम करें, का उनका टहल नहीं करे कहत है। लेकिन अच्छा आज हम पंचा नहीं बनाए खाना, हम कहें चलो छोटकी है ये बा बनाइन डारी, चली पानी चली सौकेरन से लगा दिन जाए, अपन दोपहरे ले होई जाए, घाम होई जात है, परेशान होई जाए के परत है। अब हमका कौन पता रहा सासू अम्मा, नहीं तो हम खाना बना के बड़काई जिज्जी तहले लगौती जाए पानी, हम खाना बना के जाए तो अपन हमहू फिर लागी जाए सिंचाई पिचाई देइत। हाँ नाही तो उनका यही भी तो करे के रहा तो सासू अम्मा वहियाँ का करे, काहीं रहे घूमे टहरे, वैसे आराम करे आई हम। मने शहर कहर से आवत है तब एतना नहीं मारू करत है कि एक जौन खाना पानी ना बनाए पावे। हाँ नाही तो कम से कम तुमका तो ना कहती खाना बनावे का। छोटकौना के किंचा अकिल वकिल नहीं है, मेहरारू का आई गए तब से वो बौराई ऐसे गए है। है नाही तो बताओ ले हाल, मेहरारू कहते कि जा तू खाना बना दे, अम्मा हमरे आराम करी है, कि मेहरारू कह दिन कि आराम करे, तुमका खाना बनावे कह दिहिन। हे हमारे मैया, उठा सासू अम्मा, उठा तो, झट से उठा, हटा, जब जौन बाकी बचा तौन हम पंचे बनाए लिया, हटा तुम। रहा दे दुलहिन, बनाए ली तो है, किंचा पिसाना लाए, जनी सानी लिए, रोटी बनाई दे बस, साग सब्जी कुछ ना बने है, दाल भात बनी जाई, रोटी बनी जाई, जी के मन कही ते खाई, मन कही ना खाई। है नाही तो मुँह बड़े चिक्कन है, खाए में सब जनी का चोखा चाही दूनो परानी का, आ करे कुछ ना चाही। आज दाल भात रोटी बनाई डारो, जौन मन कही तौन खाई जइहैं, न मन कही ना खाइहैं, जौन मन कही अपन मंगाए खाइहैं बाहर से फिर। अच्छा उठा सासू अम्मा, उठा ता, अब हम पंचे हियाँ बैठी ही, तुम खाना बनाओ, नीक नहीं लागत, हटा हम पिसाना सान के रोटी बनाई लियाबे, तुम हटा तो चलो अपन, जा तुम का कुछ करे को करो, जाने आराम करो जाए के। है नहीं तो बताओ ले हाल दादा, बूढ़ पुरनिया मने इनका चूल्हे बैठाए दिन खाना बनावे खातिर। बनाई ले रोटी बनाई ले, अउ के बदिया अपना सब सिरका अचार लइके खाइ लीन जाई। अउ उनका सबका दिहे ना ताला मार दिहे कमरवा मा, जौन सिरका अचार कुल रखा है, वहाँ ताला मार दिहे। देखी तो का ऐसे खात जाती हैं, बड़ी चटकोरी हैं ना। अब नानी नहीं के खइहैं आज दाल भात ऐसे। आ दलिया जौन जीरा मिर्चा छौंके, टमाटर वमाटर कुल वही कमरा में धई के ताला मार दिहे, अच्छा, कुछ न दिहे आज, खाली ये बहिरवा दाल भात रहे, रोटी रहे बस, और कुछ आज दिए के नाहीं उनका दूनो जने का। यही कहत हैं सासू अम्मा हमरे, उनका सबका ऐसे जौन हवे परेशान कीन जाई, तब्बे वो भाग कहिया जइहैं। हैं, नाहीं तो बैठी रहिहैं बहिनी, ऐसे को कहि के उनका खवाई 15 रोज ले, 20 रोज ले। हैं, नाहीं तो बताओ ले हाल, बूढ़ पुरनिया मनई बचारी के उनका लगाए दिहिन खाना बनावे मा। सुनो तो दुलहिन, जौन है दाल भात बनाइ डारो, रोटी ओटी रहे दियो, मारे घाम गरम के होई गए है, जाए दियो अब जौन हवे दाल भात बनाइ लियो बस, और कुछ ना बनाओ, रोटी ओटी रहे दियो, अब जल्दी चुराइ लियो, खाइ लियो, जाओ सब जनी, नहीं बस दूसर जून होई जाए तो ना यही जुनिया में रहत जाबू, ना वही जुनिया में रहत जाबू, जानियो। अब रोटी ओटी रहे दियो, जौन बचे तो दे दियो उनका दूनो परानी का, नहीं तो आपन खा पी के मांज धोइ के धइ दियो, छुट्टी करो, जौन मन कहे उनका तौन बनावे खाए आपन, और मन कहे वैसे बैठी रहे। अरे जाए दो सासू अम्मा, अब यही के भी तो ना करो, अब चार ठो रोटी बन जाई, लाई हम पिसान सान के दे दी, तो बेला दिया, झिनकी मझिलकी सेंक ले आपन रोटी। हैं, नहीं तो अब जाए दियो सासू अम्मा हो, 4 दिन के खातिर हई, कहाँ ज्यादा दिन बचबे भवा है, 10 दिन बीतिन का, 4 रोज और रहिहैं, 15 तारीख का तो जाहिन का बा उनका आपन, जाए दियो, हटाओ सासू अम्मा हो। रहा दे बड़का जीजी, जा तुम किंचा आराम कर लियो जाए के। हैं, थकी जात हो तुम हो, जौन सबेरे 4 बजे के उठी आओ, हम पिसान सान के चार ठो रोटी बनाइ लियाबे, थोड़ा मोटा ही मोट बनाइ लियाबे। हैं, बहुत महीन न बनावे बाझब। जाए दे, जा बड़का जीजी, तुम आराम कर लियो। अरे नाहीं बहिनी, हमरे साथे साथे तो तुम उठी का, तुम देर से उठी रहे का जौन हवे। हाँ, नाहीं तो लाओ पिसान सान दी, तुम बेल दी और तुम सेंक लियो फट्टा से, ठीक? तनिक दाल भात देखो होई गए हुए, दाल वाल छौंक दियो आपन, और जौन हवे बनाइ दियो बहिनी, और दे दियो सब खाए पी लिए आपन, छुट्टी मिले। तो सब जने तैयारी करत हैं आपन, आज तो उनका जाए के दूनो जने का, छोटकउनो जात हैं, छोटकऊ आपन तैयारी कर रही हैं, सासू अम्मा जाए रही हैं। हाँ तो का भाई तैयारी कर रही, जाए रही हैं तो जाए दियो, कौनो जरूरत बा उनका हियाँ रहे का? कौन हियाँ तुमका सबका मार बहुत आराम दिहे रही हवे, जौन जाए रही तुमका बड़ा दुख हुआ, तकलीफ हुआ थे मोटका, तुमका ऐसे मनई से बड़ा प्रेम रहत है सबसे। हैं, नहीं तुम्हें साथे जे चाहे जौन करा करी, लेकिन तुम बहुत प्रेमी हो मनई का। या देखा अम्मा हमरे हियाँ बैठी हमें, अतनी देर से हम अम्मा का ढूंढी थे कि कहाँ गई अम्मा, कहाँ गई अम्मा। अहे बेटा, अम्मा कौन काम लागी गवाए? तैयारी करो अपन, जाओ, जाता हो। अम्मा कौन काम है? मेहरारू अपन तुम्हार हइये है तुम्हारे साथे, तो अम्मा का कौन जरूरत है भाई अब? अरे अम्मा, छोटकी अबकी बम्बई नहीं जावा चाहता है, उ कहत है हमका यहीं रहे दियो अपन, तुम जाओ, चला जाओ जौन है। यहाँ का करे भैया रहिहैं वह, उनका को बनाई खवाई महारानी जी का, कौन का जौन हवे सेवा पानी उनका करिहैं, बताई दियो हमका। तुम्हारे साथे जाए अपन वहीं आपन अपने आप में सेवा पानी करें, अपन बनवाए खाए, ठीक है। हियाँ जौन है नहीं रहे के जरूरत है उनका भैया, उनका लइके जायो। अरे अम्मा, बनावे खवावे सेवा पानी को करे जरूरत नहीं है। हम कहत रहिन ना कि जौन हमार हिस्सा होता बांट के हमका दे दियो, अलगे कइ दियो, जौन हवे हमार मेहरारू अब अलगे रही, आपन बनाई खाई, आपन अलगे रही। ओका सबके साथे नहीं रहे नीक लागत है, उ सबके साथे रहे न पाई। ई का कहत है छोटकऊ? अलगे रहिहैं दादा रे दादा। ई कौन बात होई गे भाई? अबहीं तो सब एक मा रहा है अभी। ई का बात होई गे, अलगे रहिहैं काहे का भैया? अपन रहती नहीं, करती खाती नहीं, कौन का कुछ कहा तो करता है? अरे नाही भौजी, लेकिन ओकर मन है कि आपन अलगे रही, आपन अलगे बनाई, खाई पी, आपन जौन व्यवस्था करे के हो तौन आपन अलगे करी। सबके साथे में ओका नहीं ठिकात है। का है, खाए पिए का, देखते हो कौन मेर रहत है घर में, तो वही के मारा जौन है ओका कम ठिकात है खाए पिए का। नहीं, ठीक है बेटवा, ठीक है, बहुत नीक करे बेटवा जौन है तुम। हाँ, नहीं तो कह दे अपने मेहरी का जौन कमरवा लिहे है, वही कमरा में अपन रहे, और अंगना में चूल्हा धइले किनारे, अब बनावे खाए अपन रहे अपने कमरा में, ठीक है। का बांटे का है, सीधा पिसान दे दिया अपन। हाँ, लेकिन गोहूँ पिसाए उसाए धई दियो बेटवा, कहे उहका को पिसावे उसावे न जाई, पहिले बताए दीत है, नहीं अपना ले जइहैं मूड़े पर लाद के पिसवइहैं जाए के। गोहूँ दे दिया, चाउर दे दिया भाई, दाल तो मोले लाइत, सब्जी मोले लाइत, तेल मोले लाइत, जौन खेते में अनाज होत है, धान गोहूँ, वह खाली दे दिया बस, तुम्हरे मेहरारू का अपन बनवे खाए, जौन मन कहे तौन बनवे खाए, व्यवस्था करे अपन, का करे हमका पंचन का जौन है, है नहीं तो। तो हमार बांट के दे दिया बूढ़ा, हम कुल व्यवस्था अपन कइ लियाब, ठीक है, तुम ओकर टेंशन ना लिया, है नहीं तो जब देखो तब कहूँ आलू के सब्जी बन जाई, कहूँ साग बन जाई, कहूँ सरसों आई जात खोंट के, कहूँ बथुआ आई जात है खोंट के, कहूँ मेरसा आई जाई, कहूँ केरमुआ आई जाई, कहूँ कुछ आई जात, यह कुल तुम्हरे घरे लाग रहत है। हमका तुम बांट के अलगे कइ दिया, हम आपन व्यवस्था कुल कइ लियाब। हमरे मालिक जात है कमइहैं, पैसा दिया है, हम आपन मेर मेर के बनउबे खाबे। ठीक है बच्चा, का बांटे का है? कहेन तो अंगना में चूल्हा धइ लियन है, अपने मालिक से कहि दियो गैस वैस खरीद दिए भाई, उपहर बनाओ, जिपहर तुम्हारा मन कहे तिपहर बनाओ, वही अंगना में किनारे एक दो धइ लियो, जहाँ हमार सबका चूल्हा रखा है, ठीक है। और जौन है आपन का कइ लियो, अपने कमरा में रहियो, अपन ओढ़ियो बैठियो, अपन कमरा लिहे हो, अपन रहो, करो खाओ, अपन कामी नहा करी थे का तुमका हम? खेत में अनाज होई, वह भर पइहो तुम बस, और अपन कुल खरीदो, व्यवस्था करो। बर्तन अर्तन तुम्हरे नैहरे से कुछ अउबे नहीं भर है, तो ऊ का कुल पइहो ना, अपन खरीदवा लियो अपने मालिक से, अपने मर्दे से। फिर आपन रहा, बनाओ, खाओ, आपन आराम से रहा। चलो ठीक है मलकिन, अब हम चलित है, देखो कुल बाँट दीन अम्मा जौन है कहि दीन आपन, अब आपन बनायो खायो, ठीक है। हम पैसा का टेंशन तुम ना लिहो, हम पैसा कौड़ी तुमका भेजवावा करबै, आए? जौन है जौन तुम्हारा मन कहे तौन लइके खावा पिया करेउ आपन, ठीक है। परेशानी ना उठायो कौनो चीज का। और बम्बई आवे क होई तो बताए, हम तुम्हारा टिकट निकलवा दिया, तुम बम्बई चली आयो, तुम्हारा जौन मन कहे तौन करेउ आपन, ठीक है। और केहू से कुछ बोले कहे का जरूरत नहीं हवे, और ना केहू से कौनो चीज वो करे का है। अरे मोरी मैया रे मैया, दादा रे दादा, छोटकी के देखत ह बहिनी, अब अलगे रही हैं। अरे दादा हो, रहे देवा अलगे, देखे इनके पूरा कसरी निकल आई, अब अलगे रहे तो। ठीक है जी, अब हम अलगे रहबे तो हमका बम्बई आवे कौन जरूरत है? हाँ, नहीं तो टाइम टाइम से तुम पैसा भेजवावे करिहो, तो कौन जरूरत है बम्बई आवे का? चलो ठीक है, चलो तुम तैयारी करे हो आपन, चलो निकलो, नहीं तुम्हारे ट्रेन छूटी जाई तो जाए ना पइहो, तो कहाँ से पैसा हमका भेजवइहो? हाँ, नहीं तो। अला बहिनी, अब अकेले रहबे, जौन मन कहे तौन बनउबे खाब, नहीं ना बनउबे एक आध जून, कौनो तना टेंशन तो ना रही। हैं, नहीं तो मर्दो ना रही साथे आपन, जौन जैसे मन कहे तौन करबे आपन, अच्छे से आराम से रहबे बढ़िया।